अम्मा, लियो दूध पी लियो। अरे नाहीं रे दुलहिनिया, हम दूध वूध ना पीबे, हमार नाहीं मन कहत है। लियो अम्मा, थोड़ा एक पी लियो। तुहूँ दुलहिन एकदम से हमरे पाछे पड़ जात हो, हैं, नाहीं तो। अरे अम्मा, आज हमें दूध पियावे के रहा, यही से जबरदस्ती करित है। काहे मोटकऊ, काहे तुहें आज दूध पियावे के रहा? अरे चिंकी पप्पा, आज हम सपना देखेन कि हमरे सपना में एक जनी माता जी आहिन। वो कहत हिन कि आज तू ही सुबह उठ के एक ठो नागिन के यहाँ दूध पियाए दिहो, तो यही से हम दूध पियाइत है। का कहे मोटकनऊ, मने हम नागिन होई जौन तू दूध पियावे लाई हो हम्मे? कौने नागिन से तू कम है बूढ़ा टूढ़ा, हैं? नाहीं तो हमरे नजर में है तो तू ही नागिन है सबसे बड़ी। हेलो, लियो मोटकऊ, लइ जाओ अपने माई के यहाँ पियाए दियो, तोहर माई होइहैं नागिन। भतार काटो मोटकऊ नहीं का, हमें नागिन बनाए दीन है। अरे अम्मा, माई के नाव लिहू तो हमें याद आई गवा कि अम्मा हमरे कलिया फोन किहा रहीन। अरे हमरे भौजी के लड़का भवा है, तो कहत रहीन कि बहिनी चली आउतिउ तो एक डेढ़ महीना रहतिउ, सौरी औरी लीप सैंत देतिउ, कुल संभाल लेतिउ घर, दुइ चार लड़के हैं उन्हें कुल का देख लेतिउ, ओकरे बाद में नियक चाल लेके अपने घरे चली जातिउ। नाहीं, नाहीं मोटको, कहूँ जाए के जरूरत नाहीं है। तोहरे भौजी के हर साल लड़के हुअत है, हाँ, नाहीं तो। और काउ तू पावत हू नेगे चारे महिया, वह 200 रुपल्ली के साड़ी पाए जाती हू, और काउ पावत है यू, कहूँ जाए के जरूरत नाहीं है। अरे चिंकिया के बप्पा, हरदम हमरे भौजी के बिटिया होत रहिन, अब की बेटवा भय है, बेटवा, पथरे पे है दूब जामा हमरे भौजी के, तो ई बताए दियो कि अब की तो नियक चार कुछ ना कुछ तो देबे करिहैं, हैं, नाहीं तो तू जौन मेर कहत है यो। हमें तो लागत है कि सोने वोने के सामान तो हमें कुछ ना कुछ तो मिलबे करे। अरे हे अम्मा, समझाओ इन्हें कि मान जाए, पठाई दे हमें। तहार माई भाई भौजाई खाई ले अपना बहुत बार, और तुहें सोने के सामान का दे दे है मोटकनऊ? हो जाए जाए खा मोटकनऊ, इधर धान वान निराव के, ओकरे बाद में सहाता काटे के टेम होइ जाए, कहाँ जाबो, छुट्टी कहाँ बाय? कुछु न देहे माई तोहरे, कुनुर्थी लादे जाती है मोटकनऊ। अरे काहे ना कुनुर्थी पाए जाबे अम्मा, अब की हमरे यहाँ पथरे दूब जामा है हमरे भौजी के, हैं, नाहीं तो अब की हमरे भैया अलग देहे, भौजी हमरे अलग देहे, और माई हमरे अलग देहे, कुछ ना कुछ तो सब देहे हमें। अब की हम इतना सामान पाए जाबे अम्मा कि तू सब देखते रह जाबो, हैं, नाहीं तो यही से कही तो पठाई दियो, अपन घाटा ना करवाओ। अरे अम्मा, मनई तनई लगवा के निरवाए लिहो, और जब हम हुआं से आइब ना, पैसा कौड़ी दई देबे, पाए रहबे नियक चार में है पैसा कौड़ी हम। अरे हे अम्मा, कहत है मोटकी एतना ना तो जाए दो का, के जान सोने के सीकड़ उकड़ पाए जाए, अंगूठी अंगूठी पाए जाए और पैसा कौड़ी पाए जाए ढेर कुल्ले। कैसे चार बिटियन पहिया अब की उनके बेटवा भय है तो जरूरे देहे कुछ ना कुछ। हियाँ के बनाए खवाए भैया, के मांजे सैते? अब हमरे बस के बात ना है कुछ करे कहिया, हैं, नाहीं तो। अरे हे अम्मा हे, बहिनी लोगन कहिया केहू बलाए लेबे तीनों जनमा में से, वही सब आए के कह जइहें जब तक मोटकी पे नइहरे रहे। चलो ठीक बाय, लेकिन मोटको ई ध्यान रखियो कि सीकड़ अंगूठी और पैसा कौड़ी और धोती कपड़ा ढंग से पाए रहो तो आयो, और नाहीं तो फिर हमरे घरे देखाए ना पड़े, वहीं रह जाए अपने भैया के घरे। अरे ठीक बा अम्मा, देख लियो तू, लइके अइबे अब की हम। चलो बहिनी, मर्दे से और बूढ़ा से परमिशन ले लिहन, अब जाइत अपने नैहरे, डेढ़ दुइ महीना रहबे, भौजाई के खूब सेवा करबे, एक ठो गिलास एहलंग से ओहलंग ना उठावे दियब उन्हें, हैं, नाहीं तो जब इतना दबाए के सेवा करबे तो नियत तो हमें दबाए के देबे करिहैं। अब की अपने मर्दे और बूढ़ा के मुंह में करिखा लगाई देब, करिखा। अतना सामान पाए जब अपने नैहरे महिया, अतना सामान देहे हमरे नैहरे के मनई। अम्मा, अरे हे अम्मा, भौजी, कहाँ है सब जनी? अरे का जनी कहाँ सब जनी चली गई बहिनी, देखा तो कैसे लापरवाही इनके सबका है। वह देखो, दरवाजा वरवाजा खोल के सब जनी चली गई है ना, ई तो का जनी कहाँ छुछुआत हैं। अबे चोर ओर आ जाए तो लूट लेके चला जाए, घर के मनइन का पता नहीं है। अरे अम्मा, ए भौजी, केउ है घरा महिया? अरे मोटका बहिनी, आई गयू? नाही हमार अम्मा, मोटका बहिनी के भूत आइन है, मोटका कहाँ आइन है? देखत है तब वो पूछत ही कि मोटका बहिनी आई गयू, कब से हम गोहराए थे तुहें सबका, लेकिन का जाने कहाँ सब जनी घुसरी रही हो, अबहिं देखाए परी है। अरे दीदी, आई गयू तू? कब आयु बड़की दीदी? अरे बहिनी, 10 मिनट होइ गया हम आए, गोहराई थे, लेकिन केउ जनी निखरते ना रही बहरवे। और हाल चाल सब ठीक बा दीदी? ससुरारी में सब केउ ठीक है? अरे हाँ बहिनी, हुआँ सब केउ ठीक है, हमहू ठीक ठाक हैं। ई का देखी त भौजी, तू एहलंग ओहलंग घूमत है, अपने यहाँ सौरी नाई मनावा गए है का? दसो दिन नाई भवा बही। अरे दीदी, काउ कही, जब घर में अपने और केउ मनई नाई है, तो हमें का तो एहलंग ओहलंग निखरे के परे। हाँ, देखत ही अम्मा का बूढ़ पुरनिया मनई कितना टहल कइ पइहैं। अरे भौजी, तू तनिको चिंता ना करो, अब हम आइ गए हैं ना, तो तुहें एक चिम्मच ना एहलंग वहलंग करे देब। अब तू खाली खटिया बैठो और तुहका जौन सामान चाही ना, सब मांगे हम तुहें लाइके खटिया पहिया देबे। अरे बहिनी, नोखे हमरे एक ठो भतीज भवा है, तो उतना मान अदरो तो तहार हम करबे करब। ठीक बाय बहिनी, तुहिन का तो हम अगोरत रहेन। हे दुल्हनिया, ले आओ तो तनिका पानी वानी बहिनी खातिर। अरे अम्मा, भौजी ना परेशान करो, हम कोनो दूसरे घरे थोड़े ना आए हैं, हम तो अपने घरे आए हैं, हम खुदे लेके पी लेबे पानी वानी। चलो भौजी, तू बैठा और हमें बताए दो का बनावे के, संझा के जौन तुहें खाए पिए के हो, सब हमें बताए दे यही लागे, और हम तुहें बढ़िया संझा के बनाए के खवाए देबे। ठीक है दीदी, ठीक है। चलो, चलो, हियाँ ज्यादा देर तक खड़ी ना रहो, हाँ, नहीं तो। अरे अब बहिनी, हमें ऊपर नीचे तक के काम करे के परे। अरे जितने बढ़िया अपने भौजी के सेवा करबे, उतने बढ़िया नेगो तो पइबे, हैं? नहीं तो चली अपने भौजी के सेवा में यहाँ लाग जाई बहिनी, टेम टेम से उन्हें खाना पानी सब दिया करी। अरे बहिनी, अबकी सिकड़िया तो हम लइके जाबे, जौन कुल पहिरे ओढ़े हैं ना, सब उनसे निखरवाइ लेबे। हाँ, नाहीं तो कि छोड़ब ना उन्हें। वैसे बहिनी, खाना तो है नकचान है, रोटी सब्जी बनाइ लिहन, दाल भात चढ़ाए हैं ना, दुइ चार ठो पराठा बनाइ लेई, अब भौजी का लइ जाई दइ देई, खाए पी लिहैं। ओकरे बाद में बहिनी बर्तन कुर्तन, झाड़ू पोछा सब करी, कपड़ा लत्ता धोई। अरे बहिनी, जब से हम आएन है तब से केहू का एक चिम्मच एहलंग से ओहलंग नाई करे देत है। सोचित है कि जब ढंग से करबे तब्बे तो नहीं चार ढंग से लेबे। वही के लालच में बहिनी करित है। देखो का देती भौजी हमरे सोने चांदी के सामान। अरे बहिनी, टेम टेम से अपने भौजी का खाना पानी दे दीन करित है, और जौन उनका लड़कवा है वहू के तेल बुकवा कइ दीन करित है, और चार ठो उनके बिटिये हैं, उन्हों कुल का खाना पानी कपड़ा लत्ता कुल देखित है, स्कूल पठाई दीत है नहाए धोवाई के। अरे बहिनी, सरबस करित है तो सरम लिहाज बस तो देबे करिहैं भौजी हमरे नियक चार, और बिना अबकी नियक चार लिहा हम जाबो ना करबे, चाहे वो जवन मेर हमें दें, लेकिन उन्हें देहिन का परे। अरे बहिनी, मोटका होई गवा खनवा? अरे नाहीं अम्मा, अबहीं पूरा खनवा नाहीं बन भवा है, रोटी सब्जी बन गवा है और दाल भात चढ़ाए हैं। काहे, बहुत जोर से भूख लागे तोहरे का? अरे नाहीं बच्ची, हमरे जोर से भूख नाहीं लाग बाय। और तोरे भौजी के जौन दोनों बिटिया हैं ना, और छिच्छी करे हैं, तनका चलती धोए धाए देती हो। अरे अम्मा, उन्हन कई चक्कर दिना भर में छिच्छी करथिन। अबहीं कुल का छिच्छी उच्छी कराए के, नहाए धोआए, कपड़ा उपड़ा पहराए तब आए न हाँ। अरे बहिनी मोटका, लड़किन के स्वभाव तो जनते है कि जौने देखत है तौने कचर कचर हरदम खावा करत है। लागत है दोनों के पेट बिगड़ गवा है। तनका चलती बहिनी सफाई देती हूँ, दोनों बहुत रोवत हईन। अरे हाँ हाँ अम्मा, काहे ना सफाई देबे, चलो चलित है। ठीक है बिटिया, आओ हाली से। हाय राम हो, ए भगवान, जतना हम अपने लड़कियन के नाई किहा हन, उतना तो अपने हम भौजी के लड़कियन के करे दीत है। एकदम से बहिनी हमार जीव उबियाई गवा है, लेकिन का करी, कुछ पावे ताई तो कुछ ना कुछ तो खोहिन का परे। चलो जाए दियो बहिनी, हाँ जाए देखी। अरे हे भौजी, भौजी। का हो बड़की दीदी? अरे भौजी, खाली मोबाइलिया देखबो कि कुछ खाबो पीबो करबो? ये लियो भौजी, दुई ठो रोटी है, भात तनका भर, और सलाद है, दुई तीन मेर के सब्जी है, दाल है, खाए ले भौजी। लाओ दीदी, लाओ खाए ले, बड़ी जोर से भूख लाग बाय हमरे। अरे दीदी, अपना कुछ खाए पियो कि हमरे सबका खाए पिया में लागी है यू? अरे भौजी, तू खाओ, हमार टेंशन ना लियो, हम अब मांज सहित के कुल काम कई के तब अस्थिले मइहाँ खाबे, हमार उहे आदत परी है, हम यस नाय खाए पाइत। अरे बिटिया नो कहाँ दे दिहन भौजी, सब जनी खात ही बैठी। ए बुआ, ए बुआ, हमहू दे दे दलिया भतवा। अरे पहले रोटिया सब्जिया खा तो तू दे दे दलिया भतवा। हैं, मार मचाए दलिया भतवा, दलिया भतवा। कहा भौजी, अपने बिटियन का कोनो सहूर नहीं सिखाए है तू? दिन भर खाथिन, दिन भर हग्गथिन। हैं, जब देखो तब लोटा लिहा, ये सब खेतवा में बैठी रहती हैं। इनसे कही तो तनिका कम खावा करो, लेकिन कुल मनती नाई है। दिन भर कचर कचर खावा करथिन और दिन भर लोटा लेके दौरा करथिन। पूरा दिन बीत जाता है, इनन का हम लेटरिन के सफा सफा थक जाइत है। हाँ, एक जन का साफ सुथरा करो तो दूसरा जनी तैयार, उन्हें साफ सुथरा करो तो तीसरा जनी तैयार, ऐसे ऐसे चारों जनी नंबर लगाए रहती हैं। अरे दीदी, तनिका भर बड़ी हो जाए तो हमरो दुख तकलीफ कट जाए। अबे कुल नन्हवार हैं। अरे हे भौजी हे, तनिका हमरो मोबाइलिया ले लियो और सटाग्राम आईडी खोल दियो। का खोल दी बड़की दीदी? अरे बहिनी, सटाग्राम आईडी। अरे बड़की दीदी, ऐसे बढ़िया रहा कि साढ़े ग्राम आईडी कह दिया होती हो। लाओ, लाओ, खोल देई। अरे बड़की दीदी, ओका सटाग्राम आईडी नाई, ईटाग्राम आईडी कहा जाता है, ईटाग्राम। देखियो, हमें बड़की दीदी के बोले के सहूर नाई बा, ईटाग्राम चलाई है ये। और दूसरे कहे देखते बहिनी के सहूर कहा थे सिखाए उन्हें अपने बिटियन कहिया। इन्हें तो ये उम्र के हो गए, बोले के सहूर नाई है और दूसरे के सिखावत हैं ये। भौजी चाहे सटाग्राम हो, चाहे इंस्टाग्राम हो, चाहे ईटाग्राम हो, चाहे फलांग हो, चाहे धमाक हो, चली हमहू पर्स खवाई दी अम्मा कहिया, और तू हमार तब तक आइडिया खोल दियो। ठीक है दीदी, जाओ तू अम्मा कहिया पर्स खवाई दियो। अरे हमार भौजी, ई का करती हो तू? अरे दीदी, तनका हम कहला बर्तनवा मांज डारी, दिन भर तुहू तो करते रहत हो, मनई हुआ, थक जात हुआ बहू। कहला हमहीं धोए ले चार ठो बाटे, कतना काम करबो तू अकेले? अच्छा भौजी, तू यहाँ से उठो, उठो हाली से। अरे नान भरे बेटवा बाय, और ख्याल ना आवत का, यही तू पानी में काम करबो ई, तू बीमार पड़ जाए। अब भौजी, जब तक हम, तब तक तुम्हें कुछ करे जरूरत ना बाय, हाली से उठो, हाँ, बेचारा बीमार हो जाए यही मइहाँ। अरे दीदी, चार ठो बाटे लाओ, धोए ले ई। अरे नाई बहिनी, नाई धोए बाय, जब हम हैं ना, तब तुम्हें करे जरूरत नाई है। जब तुहिन का करे रहा, तो का करे हमें बुलाए रहा। जब हम सौरी लीपे आए हैं, तो अच्छे से लिपबाए, हैं, नहीं तो। तबे तो बढ़िया हमें नेक चार देबो, फ्री में है तो देबो ना। अरे हाँ दीदी, नेक चार तो देबे करबे, लेकिन दुई ठो है, हमें धोए ले दियो। सीधे साधे तू न मानबो का, उठाई डंडा काटे लागी तू है। ए दीदी, यही हमार आदत हमार बिगाड़ देबो, तो जब तू चली जाबो तो के करे बताओ? हाँ, हमार मन न कहे तिनका उसका आवे कहीं। हाँ, अरे भौजी, जब ऊपर परे ना तब सब कुछ कइ लेबो। हाँ, नहीं तो ई नाई है कि केहू कुछ करे नहीं जानते, सब कइ लेत है। ठीक है बड़की दीदी, तू कतना नीक है, कतना हमार ध्यान रखत है यू। अरे ऐसे नाई करी था भौजी, हम लालच बस करी था और हमार जांगर नाई सत्यार है कि अन्ना से महिया ओका खर्च करी। सोचित है कि करबे ढंग से तो तोहरे सबके नजर में नीक के बनी रहबे, तब तो देबो सिकड़ अंगूठी घड़ी हमें सब। ठीक है बड़की दीदी, हम जाइत है, बाबू जानो रोवत बाय। हाँ भौजी, तू जाओ, हम बर्तन उर्तन मांज के चाय वाय बनाए के अब लेके आइत है। हाँ बहिनी, बर्तनवा हाली से मांज ली, ओकरे बाद मइहाँ हमें गोबर बहुत पाथे के बाय, ढेर के बटोरा है। चली बहिनी, हाली से गोबरा पाथ देई। अरे बहिनी, गोबरा पाथ के हाली से आई, और भतीजिनिया और भतीजवा के बड़ा ढेर के कपड़ा बटोरा बाय, हाली से छाट छाट के कुल फैलाए देई, सुखाई जाए। लियो बहिनी, कपड़ा लत्ता धोए धाए दिहन। ए भौजी के हमरे पता नहीं कौन कौन इतना बड़ा बड़ा कपड़ा धरा रहा, उहो कुल साफ किहन। भतीजन उतीजन के छोट छोट दुनिया भर गांजा रहा, ओका कुल साफ सुथरा किहन बहिनी। गएन वह लंगिया छता पे फैलाए कायन, और ई बड़वरका एह लंगिया फैलायन। चली, अब कुल जतना उनके साफ सुथरा करे के रहा, एह लंग ओह लंग के कपड़ा परा रहा, सब साफ सुथरा किहन बहिनी। तनिका अब चली खाना वाना बनाए डारी, उहो टेम होई गए। लेकिन बहिनी, तनिका जाई भौजी और अम्मा से पूछ ली कि काव खइहैं, तब वही लागे बनाई। अरे बहिनी, केहू के फोन आवत है, लाओ देखी तो। अरे बहिनी, तो हमरे चिंकिया के बप्पा के हुए। लाओ देखी तो कवन काम बाय। हेलो, हाँ, नमस्ते। और का हाल चाल है घर के? ठीक बाटे यहूँ। अम्मा, अम्मा ठीक हईन? आय, का भवा? अम्मा के ज्यादा तबीयत खराब बाय? का भवा अम्मा कहिया? अच्छा, अच्छा, सर्दी, खोखी, बुखार यह कुल है। हाँ, बहुत दिन से उनके खोखी आवत बाय। आय, काव कहो? 2 दिन से खटिया पहिया परी हईन बूढ़ा। काव कहा तो चली आई? अरे, 2-4 दिन और रुक जा देते हो। और बहिनी तो आइन हईन। चली गईन हुआँ? अच्छा, तब ना रुके देबो हम्मे। अच्छा, अच्छा, हाँ, उ तो हइये है, परेशानी तो होते हुए बनावे खाए मइहाँ। अच्छा, तुहिन बनावत हौ? अच्छा, ठीक है, ठीक है, तू टेंशन न लियो, हम अम्मा से कह के ना अपन विदाई करवाए लीत बाय। हाँ, हाँ, तू रहे दो आवे कहिया, हम अकेले चली आई बाय, और परेशान न हुआ, हम आज अपन विदाई करवाए के अब्बे चली आइब। ठीक है, ठीक है, रखित है, और जो आज ना आई पे ना, तो बिहान भिन्ना होकर सबेरवे हम आई जाब। हाँ, हाँ, ठीक, ठीक। अरे बहिनी रे बहिनी, बूढ़ा के हमरे तबीयत खराब हो गई, बीमार हो गई बेचारो। हमरे घरे केहू हइयो नाहीं है उनके देखभाल करे के ताई। अब हम हियाँ कौन में रुकी रही बहिनी? अम्मा से कह दी बहिनी कि हमार विदाई उदाई करवाए दिए, यही लगते हम चली जाबे, और ना हुए तो हम बिहान भिन्न होके उठ के चली जाबे। अम्मा, अरे हे अम्मा। अरे का हो मोटका बहिनी? अरे अम्मा, बूढ़ा के हमरे बहुत जोर तबीयत खराब होइ गवा है, और हमरे घरे केहू करवैया नाहीं है। नंद हमरे एक जनी आए रहिन, वो चली गइन अपने घरे, और तोहरे वही दामाद बनावत खाते, और हाथ गोड़ उनके कहूँ जरी गवा है। अब अम्मा हमार विदाई करवाए दो, हम चली जाई अपने घरे, बहुत अकाज बाय। यस बात बाय बिटिया, तो हम तुहे रोकबे ना करबे। हाँ, तू चली जाओ अपने घरे, तोहरे घरे अकाज बाय, लेकिन आज ये जुनिया रुकी जाओ, अपने भतीजा के काजर वाजर लगाए दिहो, भिन्न होके उठ के तू चली जाओ बहिनी। अरे हे अम्मा हे, हम यही जुने ओकरे काजर वाजर लगाए दीत है, और अब हमें जाए दियो, कैसे बहुत अकाज बाय हमरे घरे। और हे अम्मा, तनिका हमार बढ़िया से बार विदाई करवायु, नियक चार देवायु, देखत हूँ हमार कितना भारी शरीर बाय, तब तोहरे घर का हम सब टहल किहन है, बहुत मेहनत से किहन है अम्मा। तो अम्मा, अबकी हमरे भतीज भवा है, तो हमें सीकड़ अंगूठी कुल चाही, एका बताए दीत है तुहें पहलेन। अरे हमार बच्ची, अब हम तुसे काव कही, कुल तो जनते हयू कि बप्पा तोहरे तो हइया ना है कि कुछ धरे उठाए हुए उनका कमाई तुहें दे देई। अब तोहरे भौजी और तोहरे भैया जवन देहे तवन लिहो। हम तो उनसे कहन हन बहिनी कि जौन तोहरे अटे जुरे सोने के सामान दइन दिहो, लेकिन देखो का करथिन वह। अम्मा, हम अपने घरे सबसे कह के आन कि बढ़िया सामान अबकी हम पइबे सोने चांदी के, अबकी हमें देवाओ चाहे जवन मेर के। गोहराओ भौजी कहिया दिए हमें नियक चार यही। ठीक है बहिनी, ठीक है, गोहराइत भौजी के तोहरे। हे दुलहिन, दुलहिन ले आओ तो लड़कवा का लइके यही गार्डनवा मइहाँ। हाँ अम्मा, बोलो, यहीं बैठी हैं। हे मोटका बिटिया, ले लो लड़कवा के यहाँ लगाए दो कजरा यहीं। ठीक है अम्मा। अरे अम्मा, ई कहे गार्डनवा में लगाए देथिन दीदी कजरा, इतना बढ़िया साज सजावट भय है, चल के हुआँ रात में लगइहैं। का भवा, काहे अकतान ही यही जुनिया? अरे दुलहिन, उनके बूढ़ा बहुत बीमार हईन और उन्हें घरे जाब बहुत जरूरी बाय, तो लगाए दें कजरा, शुभ साइत कह दियो, जो नेक चार तुहें दिए को तौन दे दियो। अरे बड़की जिज्जी, अकेले अकेले कजरा लगाए देबो, हमहू सब आई गएन हिस्सा बटावे। अरे झिनकिया चटकिलिया, तू दोनों कहाँ हिया? अरे जिज्जी, ऐसे जात रहन तो यही झिनकिया कहिस कि यही बड़की जिज्जी नैहरवा है, तो हम कहन कि बहुत दिन हो गए बड़की जिज्जी का आए, तो इनका चलो मेल भेंट कर लीन जाए। बहुत नीक कियो रे, बहुत याद आवत रहा तोहार सबके। बहुत देर होत है अम्मा, लाओ जौन शुभ साइत करे के हम कह देई। अरे हे अम्मा, जौन तुहें दिहा रहन बहिनी कहिया दिए ताई, ओका लाए के दे दियो। ठीक बा दुलहिन, ठीक बा। लियो मोटका बिटिया, लियो, यह तोहार भौजी दिहा हईन, एक ठो साड़ी हुए 1000 रुपया के और 1000 रुपया ओकरे ऊपर और दिहा हईन। ई का अम्मा, खाली 1000 रुपया के साड़ी और 1000 रुपया बस? अरे बच्ची, भौजी तोहे जौन दिए थी वह ले लियो, कहत हई कि अबहीं हमरे ना है, बाद में यहाँ दे दिया बाय। ई का भौजी, आज 1.5 महीना से तोहरे घरे हम हयन, ई तोहार लड़का बच्चा घर दुआर कुल देखित है, सिरजी संहारित है, और तो तू हमें यहाँ इतना दियत बाटियो? हम सीकड़ अंगूठी अबकी लेबै अम्मा, चाहे जौन होई जाए। अरे बहिनी, इतना नाय बाय तो कहाँ से दे देई? जाई चोरी डकैती करे तोहरे नाते? अरे हम ई नाय कहित भौजी कि चोरी डकैती करो। का इतना तू सबे गिर गई हो कि एक ठो हमें सीकड़ अंगूठी ना दे पइबो? तोहरे नोखी में एक ठो लड़का भवा है, दिल खोल के खर्च नाय कर पउती है। यहो नाय कि तोहरे दुई चार नंदी नंदा हुए, अकेले हमहिन बाटेन। नाय तो भौजी हमें यहो ना दियो, ये अपन जौन साड़ी दियो है ना, तू अपने पहिर डारो, हम ना लेबे, हम ना पहिरबे। लिए के हुए तो लियो, नाय तो ना लियो, जौन हमरे रहा तौन हम दीत बाय। नाय तो भौजी हमें नाय चाही, तू एका पहिर डारो, पहिर के चली जा अपने भैया के राखी बांधे, हाँ नाहीं तो। चलो बहिनी तू सबे चलो, जब हमारी इज्जत नाहीं तो तोहार सबके इज्जत हुए घरे। चलो भाग चलो घरे अपने। बिटिया हमार रिसियाइ गए बहिनी। अरे कहा ना बहिनी कि दुलहिन से कि कुछ दइ दियो सोना चांदी, केतना तोहरे है, लेकिन तब्बो नाई दिहिन आए। हाँ, नाई तो का करी, हमरे हइये नाई है कि दइ देई। हे बच्ची, बच्ची, अरे हे मोटकी। अरे हमार बहिनी, हमरे चिंकिया के बप्पा बूढ़, हमरे जान बहे कि अब कुछ नाई पान है, तो का कहिहैं हम्मै? देखत हो हमरे भौजी कितना पहिरत ओढ़त ही, सब हमरे भौजी कहिया लागे। हाँ, ई नाई कि लाओ यही में से कुछ उठाए के दइ देई। इतना करन धरन बहिनी, तब्बो ये नाई सोचिन कि लाओ दइ दिए अपने नंदिया कहिया कुछ। सब इन्हीं गलती, हमरे भाई गलती नाई बाय। हाँ, नाई तो अगर इनका बहिन वहिन नाई होती ना, तो जरूर कुछ ना कुछ देतीन। चलो बहिनी, दिए चाहे ना दिए, केहू के दिहल ही थोड़ा ना होत बाय। लेकिन बहिनी, हमरे बूढ़ा, हमरे चिंकिया बप्पा हमें जिए ना देहैं, बहुत ताना मरिहैं। अब यहाँ तक हमार नैहरो छूट जाए, कबो आवहु ना देहैं। जा बहिनी, मिल ली भौजी से, आओ कह देइत है, जाइत है भौजी हम। भौजी, अरे हे भौजी। हे देखो बहिनी, अपना कतना पहिरे ओढ़े हईन, अतना बड़ा काने में पहिरे हईन, अतना बड़ा ठप्पा का मंगलसूत्र पहिरे हईन। हमरे दाई कहतिन कि हमरे अटतै नाई है, कुछ हमरे हइये नाई है। अरे बहिनी, ससुरारी में अगर हमें इज्जत बचावे के बाय ना, तो यह भौजी के अपने कनवा का झपट लीत बाय। जब सोझे अंगुरी घिउ ना निकरे ना, तो अंगुरी टेढ़ कइ देक चाही। इतना कुल धरे उठाए हईन, ई नाई सोचे लाओ अपने नंदी नंद के एक ठो एही में से दइ देई। हमरे सबके दाई ये कंगालिन हो जाती, कंगालिन। है जौन हुए बहिनी, इनका कुल आज हम झपट के लइके भागिन जाबे। हाँ? झपट लिहन बहिनी, हाली से लाओ अपने बैगवा में लुकवाइ लेई। और यह देखाइ देबे अपने बूढ़ी कहिया, और अपने मर्दिया कहिया कि यह कुल पान है पे नैहरवा। यह देखाइ देबे, कह देबे बहिनी कि यह हमार भौजी दिहिन सौरी लिपाई। रही बात झिनकी और चटकिलिया के, तो दोनों तो हमरे साथे जाती नाई है, वे कुल कब के निखर गईन। हम बताइ देबे कि रिसिया के आवत रहे, तब हमरे भौजी यह दिहिन है। No, no.